ऐसे होई गए बाटे हमरे साथ, तो 12 बजबे करी। अब तुहू सुनबू ना, तो तोहरो चेहरवा पे 12 नहीं, 13 बज जाई, 13। ऐसन का होई गए बाटे जौन इतना उदास है, इतना टेंशन लिए हो? का है बताओ ई? इतना जौन ठाट बाट से हयू और मेर मेर के रोज खात हूँ, घूमत हूँ, जर जेवर कुल बनवावत बाटू, कहाँ से आवत बा, इहो कबो सोचियो? कहाँ से आवत बाटे? कमात है और कहाँ से? अरे मलकिन, हमार उतना पगार नाई बा, जितने ठाट बाट से, जितने शौक से अपने लोग रहा जात है। हम घपला कई के कमाए कमाए ले ले आवत है। अब पकड़ा गए है, हमरे ऊपर पुलिस केस होई गा बाटे, हम कभी भी जेल में जा सकित है। वकील दो चार जन से हम बात किए, लेकिन केउ हमार केस अपने हाथ में नाई लियात बाटे। अब हम का करी, हमरे कुछ समझ में नाई आवत बा। और जब हम बंद होई गए तो तू कैसे छोड़वाइबू हमें, बताओ? हम ई नाते पहले से दो चार पुलिस वकील लोग से बात किए, लेकिन केहू हाथ में नाई लेत बा। ई बहुत भारी काम बाटे, चोरी का इल्जाम लाग बा तोहरे ऊपर। हम बहुत फ्रॉड किए है ना, यही से केउ नाई हाथ लियत बा हमार केस। अब हम का करी, कुछ समझ में नाई आवत है। एकरे मतलब तू फ्रॉड केस में फंस गए बाटू, यही नाते कोनो वकील हाथ में नाई लियत बाटे तोहार केस। हाँ मलकिन, हाँ, अब कभी भी पुलिस आई और हमें गिरफ्तार कइके लेके चला जाई। ई नाते हम दो चार वकील लोग से बात किए, लेकिन केउ नाई लियत बा हाथ हमार केस। अब का होई हो? हमार मदद एक्के मनई कर सकत है। के कर सकत है तोहार मदद? हमरे छोटके भाईवा का मेहररुआ, हम सुनेन कि उ वकील बन गया बाटी, पढ़ लिख के बहुत बड़ा वकील बन गया बा। अगर ते जा मलकिनिया, ओसे बात कर और बोल कि हमार केस हाथ में ले लिया तो हो सकत है हम छूट जाई। अरे राम रे राम, हम ओका इतना परेशान किए ही, ओकरे साथे इतना अन्याय किए ही, उ करी हमार मदद? नहीं, बिल्कुल नहीं करी। सोचत हूँ मलकिन, अब टाइम नाई बाटे, जल्दी जाओ बात करो, कभी भी पुलिस आई हमें पकड़ के लेके चला जाई, तब जाबू का? ठीक है, हम जाइत है, देखित है, बात करित है। ठीक है, जा जल्दी। अरे भगवान, इतना बड़ा घर और इतना सुंदर। अरे बाप रे बाप, हमरे तो विश्वासे नहीं होत बाटे कि हमार देवरनिया और देवरा की घर दुआर हुआ है। अरे, ई के हुए? अभी ना पूछे पछुआरे घर में घुस गए, हैं? के हो? केसे मिले के बा? हमें ललका से मिले का है, ललका से। अच्छा, अच्छा, मालकिन से मिले आए हो, रुको बुलाइत है। अरे मोरे माई, तो नौकरानी हुए, हम तो कही के हुए इतने ठाट बाट से बाय। बताओ, मेरे देवरनिया घर में नौकरानी जब इतने ठाट बाट से रहत ही, तो हमार देवरनिया कौन में रहत हुई दादा? मालकिन, ए मालकिन, केहू आए हैं आपसे मिले। अरे जेठानी जी, आप? हाँ, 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 छोटका हम। अरे तो जेठानी जी, आप ऐसे काहे खड़ी हो? बैठो, बैठो, सोफा पे बैठो जेठानी जी। बसंती, जाए के चाय, ठंडा कॉफी और नाश्ता पानी लेके आओ, जाओ। ठीक है मालकिन। बैठो ना जेठानी जी, बैठो। हम बैठे ना आही छोटका, हम बहुत जरूरी काम से आही, हमें तहर मदद चाही, मदद। मदद? हमार मदद कैसन चाही आपके जेठानी जी? और आप इतना काहे टेंशन में हो? का बात है, सब कुछ ठीक है ना? नहीं छोटका, कुछ भी नहीं ठीक बाटे, बहुत हमरे सब टेंशन में है। तोहरे जेठ जी के पुलिस पकड़ के लेके गया है, उन्हें छुड़ावे के लिए एक वकील चाही, और वकील उनके केस कोनो हाथ में नहीं लेत बाटे। बस आखिरी सहारा तू ही हो, यही नाते तोहरे लगे आए है। हमार मदद करो, हमार मदद करो वकील साहिबा, हमार मदद करो। वकील साहिबा, हाथ जोड़ित है, ना ना किहू। चार पांच वकील से तोहार जेठ जी बात कीन, लेकिन सब ना कह दीस, तो हम बहुत उम्मीद के साथ आए है। हमें ना ना किहू वकील साहिबा, ई केस अपने हाथ में ले लो और हमरे आदमी के बचाई लियो। लेकिन जेठानी जी, जेठ जी किहे का हइन, जौन इतना बड़ा केस होई गए, कोनो वकील उनके केस हाथ में नाई लेत बा, हैं? का किहिन है? उनके ऊपर फ्रॉड के केस लाग है। ओए बहुत घूस घास खात रहिन चोरी चोरी, यही के नाते वो पकड़ा गइन है, तो उन्हें पुलिस पकड़ के लेके गए है। वकील साहिबा, छुड़ाई लियो हमरे आदमी के, छुड़ाई लियो प्लीज। अच्छा, फ्रॉड केस में फंस गए हैं जेठ जी, लेकिन जेठानी जी, ई कुल करे का कौन जरूरत रहा? उन्हें इतना अच्छा खासा नौकरी लाग रहा, नौकरी के पेमेंट आवत, आपन जिंदगी जियतिन, ई कुल कौन जरूरी रहा करे का? वकील साहिबा, बहुत बड़ा गलती होई गए, बहुत बड़ा गलती कई दीन हुए, लेकिन बहुत बुरी तरह से फंसी गए हैं, बचाए ले वकील साहिबा, आइंदा ऐसन गलती नाई करिहैं। पहली बात तो जेठानी जी, हमें वकील साहिबा, वकील साहिबा कह के बात मत करो। हम तहार देवरानी हुई, देवरानी, और हमार परिवार इतना मुसीबत में बा, तो हम मदद नाई करब? ऐसे इलीज पिलीज और हाथ जोड़ के मत खड़ी रहो, हमें बिल्कुल पसंद नाई बा, अच्छा नाई लागत है। छोटकी, हमें माफ कर दे, हम तोरे साथ बहुत अन्याय किए है। हम नाई चाहत रहन कभो कि ते पढ़ लिख के वकील बन। हम तो शादी बियाह ई सोच के करे रहन तहार कि घर में एक ठो नौकरानी के जैसे देवरानी आई जाई, उ पूरा घर संभारी और हम घूमब टहरब, बैठ के खाबे। और जब तू कहू कि हमें पढ़ाई करे के बा, तो हमरे करेजवा में आग लग गए, आग। हम सोचेन कि ये पढ़िहैं और हम खाना पानी बनाई, लेकिन फिर भी तू कुल काम कई के पढ़त रहू, लेकिन हम तुहें डिस्टर्ब करत रहेन। आज तू ही हमें कामे आयु हमरे मुसीबत में। हमें माफ कइ दे, हमें माफ कइ दे छोटकी। आज तू ना पढ़ लिख के वकील बनी होती तो के हमार मदद करत? आज बुरे वक्त पे हमार तू ही सहारा बनी, तू ही हमार मदद करत हो। हमें माफ कइ दे छोटकी, हम बहुत बुरी है। हाथ जोड़ के माफी माँगित है छोटकी, हमें माफ कइ दे। अपने किए पे हम बहुत शर्मिंदा है, बहुत शर्मिंदा है। अरे जेठानी जी, ऐसे हाथ जोड़ के मत खड़ी रहो, हमें अच्छा नाहीं लागत बा। केतना हो तो हमसे बहुत बड़ी हो, हमार बड़ी बहिन के जैसे। हमें बोलिउ डांटिउ तो का भे, बोलिउ डांटिउ तो अपने ही बहिन के बोलिउ डांटिउ ना, दूसरे के थोड़ी ना बोलिउ डांटिउ। हम दिल पे नाहीं लिए है कोनो बात। और आप टेंशन मत लो, जेठ जी का केस हम अपने हाथ में लीथे और ई केस हम जीत के रहब। बहुत बड़ा, बहुत बड़ा दिल है देवरानी जी तोहार। दूसर कोनो मेहरारू होत ना तो हमें अपने दुआरी चढ़े ना दियत, इतना हम तुहें परेशान किए है। आ एक ठो तू है कि हमार मदद करे के लिए भी खड़ी है। बहुत बहुत धन्यवाद देवरानी जी। अरे दीदी, कौनो बात नहीं। वैसे देवर जी कहाँ हैं हमार? आपके देवर जी गए हैं काम पे, हमहू ये निकलते रहेन काम के लिए, लेकिन आप आई गयो। चलो हम जेठ जी से मिलित है, का बात है, का नहीं है, आगे का प्रोसेस फिर चालू करा जात है। ठीक है देवरानी जी, चलो तब घरे चलो। तोहर जेठ जी होइहैं घर ही या फिर पुलिस आए होई तो लइके गए होई, पुलिस स्टेशन में होइहैं। तो फिर तब घरे चलित है, देखी होइहैं घर पे तो बातचीत करा जाई। चलो ठीक है, चलो।